अरे का बात बा बनवारी भैया, ये उदास होई बैठा हैं, चली देखी ते कौन बात बा है। का हो बनवारी भैया, ये मुँह लटकाए कैसन बैठा बा हो? अरे भैया, तू तो रोवत बा हो, कोनो दिक्कत परेशानी बा का, कोनो प्रॉब्लम बा का? कुछ ना रे, हमार बचपन का प्यार याद आवत है, ओकरा के देखे रहे कल एक लड़का के साथे हाथे में हाथ डाल के फोटो खींच के फेसबुक पे डाले रही। बचपन के प्यार माने भैया, तू बचपन से छोकड़ी बाज हुआ का? अच्छा भैया, एक बात बतावा, तू कई साल के रहे जब अपने माल के पटाए रहे? माल? अरे भैया, माने भाभी के कब पटाए रहे? जब हम पाँचवीं कक्षा में पढ़त रहे तब ओकरा के पहली बार देखे रहे। भैया, तब तो उस समय भाभी की नाक से नटका बहत रहा होए। देख, ज्यादा बोल मत गोलुआ, उस समय वो बड़ी खूबसूरत रही। उस समय खूबसूरत रहीन माने यह समय चुड़ैल जैसा हईन का? ना रे साला, अब वो बड़ी सुंदर बा है, लेकिन वो कोनो और दूसरे से शादी करता है। हमार बचपन के प्यार। कौने की हिम्मत बा रे सारे के, जौन हमरे भैया के माल से बियाह करे? नाम बताओ भैया, त अबहीं ओकर टांग तोड़ के आवत है। अरे उहे लड़किया बा जौने के साथे फेसबुक पे फोटो डाले बा। अच्छा ऊ बा, तनी हमें कबो फोटो ओकर देखइया त। वैसे तोहार माल तोहरा से प्यार करे के बाद ओकरा से बियाह काहे करता? तोहरा से ऊ ढेर सुंदर बा का? ना रे, ऊ त बुढ़वा बा साला। हमरा माल कहाँ 20 साल के बा और ऊ कहाँ सरवा 30-35 साल के बा बुढ़वा साला। त इतनी बुढ़वा से बियाह काहे करत बाड़ी हो? ना रे साला, ऊ सरकारी नौकरी करत ना, ओकरे लगे ढेर पैसा बा, यही से। अरे भैया, ऊ त सरकारी नौकर हउए, तू त अपने कंपनी के मालिक बाड़ा हो। बड़ी पैसा के लालची बा तोहार माल। तू कौनो दूसरे लड़की से बियाह कइला, जाए दे, भुलाई जाओ ओकरा के। तोके कबो केहू से प्यार भव गोलुआ? अरे नाही भैया, हमरे लिए प्यार 2000-3000 नोट के जैसा बा, ना हम कबो उसे मिले, ना कबो देखे, ना कबो सुने। तोरो कबो प्यार नाई भा केहू से, यही से कहत बा कि भुलाई जा। हे जी, चलिए ना, वही जा पुचका खाते हैं। अच्छा ठीक है, ओके, चलो खाते हैं। भैया बढ़िया पुचका बना के खिलाइए तनी हमरे जान के। हाँ भैया, तनी बढ़िया से तीखा खट्टा बढ़िया से बनाइएगा। देख गोलुआ, उहे हउए जौन अपने होए वाले पति के साथे पुचका खाता। अच्छा त ई है, रुका हम ओकरा से बात कइके आवत है। तू अपने बचपन के प्यार के एहसास दिलाई दिया भौजी के, शायद कोनो बात बन जाए। का हो, हमरे भैया के धोखा देके तू बुढ़वा के साथे पुचका ठूसत हो? का फालतू बकवास करत बाड़े रे तई? का बकवास करत है? हमरे भैया से प्यार कइके तोहरा से बियाह करत हईन। पूछत है भैया, ऐसन काहे कीन? ऐसा क्यों किया? मैंने क्या किया? तुमने ऐसा क्यों किया? मैंने क्या किया यार? तुमने नहीं किया था प्यार? मैंने कब किया तुमसे प्यार? तूने नहीं किया था प्यार? मैंने कब किया यार? बचपन में मैं तुम्हें I love you बोला था, तुमने सीधा मुझे चुम्मा दे दिया था, भूल गई? मैंने कब दिया था चुम्मा यार? जान मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार कहीं भूल नहीं जाना रे। बकवास मत करो। पाँचवीं कक्षा में वादे की थी, 50 जन्म रहूंगी मैं हमेशा तुम्हारे ही साथ। पल भर में ही सारे वादे भूल गई। इज्जत नीलाम कर दिया आज तूने मुझे, भरे बाजार में बदनाम कर दिया। अरे बेटा, तनी होश में बोल ना त जोश ठंडा कर देब वहीं। अरे ओ साला, भैया के ते धमकी देत है, अभी खड़े खड़े तोनन के गायब करवाई देही। अबे ते थप्पड़ मारे है, समझ में ना आए और मार खाइबे का? ये प्यार ना बहुत चूतिया चीज है रानी, ना होता तो इतनी बेइज्जती नहीं सहते, तुम दोनों को अभी तक निपटा दिए रहते। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे, पुचका खा लू तू बना के झाल रे। ओए, ये क्या बदतमीजी है? यहाँ से जाओ तुम। का रे, ई तोरे बाप का जगह हुई का? और बदतमीजी, बदतमीजी अभी तक देखे कहाँ है? ए जानेमन, हमरो के खियावा हो दू चार पुचका अपने मुलायम मुलायम हाथ से। रुको, अभी पुलिस को फोन करता हूँ। साला पुलिस बोलइबे, अबहीं पेड़ पे लटकाए के तोड़ब, बुझले? ए जानेमन, तू तो बहुत खूबसूरत बाहू हो। ते हाथ कैसे लगाए रे एकरा के? भाग जो यहाँ से, नहीं तो गोली मार देब साले। माफ कर दी भैया, आज के बाद ऐसन कभो न करब। सच तो यही है कि हम बनवारी से कल भी प्यार करते थे, आज भी करते हैं, लेकिन पैसा के लालच में हम अपने बचपन के प्यार के भूल गए। हम तू दोनों के बचपन के प्यार के सम्मान करत बानी। जा रानी जा, जी ला अपन जिंदगी। बनवारी, हमके माफ कर दा, हम तोरा से बहुत प्यार करीत, लेकिन पैसा के लालच में हम भटक गए। प्लीज बनवारी, हमके माफ कर दा। I love you Banwari, I love you. अरे गोलुआ, हमार बचपन के प्यार मिल गए रे, अब तो मजा आई जाए। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार कहीं भूल नहीं जाना रे। जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, भूल नहीं जाना रे। तो भैया रे, यही तरह कॉमेडी वीडियो देखे के हो तो बनवारी काका टीवी चैनल के सब्सक्राइब जरूर करिएगा।